करब बिहान भला। हमरे होश नाहीं है। हाँ? होश नाहीं है। ए राजू, मजाक जिन करा यार, वही कहीं हम माटी पीट का बताई, देखत है हमरे हाथ में चार चार झलका पड़ गया है। जाए बिहनिया भला, दिमाग ना खराब करा हमार। अरे हमार पेट गड़बड़ाई है, ये लकोला करत करत हमार गाँड़ भवाई है। अरे ससुर, गाँड़ भवाई जाए, तुमने झंडू बाम लगाए नहीं होते यार। का जावे तो पियर? हमरे बस के नाहीं है बाबू। बे ससुर, तू तो हमार एकदम जीव उबिया लीन्या। एकदम सारे नखरा, का बताई हम तोका। बड़कवा! तबीयत बहुत खराब है बाबू हमार। ए बड़कवा! का बाबू? अरे, इनका ससुर कहत ही बिहनिया जाए भला। ए ससुर नखरा पेले, इनका पेट पिरात आ गया। अरे राम। बाबू, तोका हम कई जाए समझाए। का? कई बार समझाए हो भाई। का सरवा? शांत रहो, शांत रहो, शांत रहो। हियाँ आओ, पहले बैठ, पहले बैठ बे। बाबू। हाँ। एका कौनो बढ़िया डॉक्टर दिखाई देता, प्राइवेट डॉक्टर के। सरकारी चक्कर छोड़ा, काहे तो जानते हैं, जब काम में सीजन आ जाए, इनकरे कालरा भा, मलेरिया भा, देश भर एक शिकायत मिले शुरू हो जाता। हाँ, पेटे मोतियाबिंद की शिकायत आयो। ले, पेटे मोतियाबिंद हो गया है। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, सारे चुप रहो, एक मिनट। अब तू ही बताओ बाबू। हाँ? मोतियाबिंद कहाँ होता? अरे सारे, मोतियाबिंद आँखी में होता। तब पेटे में कैसे करे होई है? अरे का बताई सरवा, एक नंबर से खर्ची लड़किया है हमार। बेहन भराई क्या है ना? पाँच आई कहा था सारे जाए भर ले। बेहन भराई क्या है? मोतियाबिंद पेटे में हो गया है। इनका तो गणियम टीबी हो गया, हम डरात आई गया। हो जा तो ठीक है जी, हाँ। ए, चुप रहता यार, सरवा खांसे कैसे? ठीक है बाबू, जरूर लायक है ना, वैसे भोगता हुआ है नहीं। ए, भोगी ससुर, ये भाई कम भोगता है ना। ए, ससुर, फल पर ये मर जाई ऐसे। जाके बेहन मनाई नहीं भर, ओकरे बाद आए कि हो रहा, ठीक बा? नहीं, बढ़िया काम ना करी है। ये बढ़िया काम करे ना एक ससुर रे। हमरे बस के ना है बाबू, हनुमान भराई। बाबा तो हम बाबू संझा सुबह हचक के खाना, हाँ। ठीक है, मेरा रुमा ठीक है, जो इनका खाना दे दिया था समय से, देखा था हमारा शरीर कैसे बाटे। अरे कुछ दिन का बेटवा राम है, तू है, सीता की नाई पतोह मिली है, हमका कुछ कहबे जिन करा। अब बताओ इनका कवन टेंशन पे इनके अंदर जना बाबू कौन बीमारी बा, इतना मोट टाटा है। वो से हम के करी नाई भरत की ने। वो कहाँ गए बाबू? अरे ससुर चाहे जे करी की नाई वो हम। बेवड़ा प्रसाद कहाँ गए? बेवड़ा प्रसाद ससुर कतौ पी के उल्टा पलटा होई। हम तो सरवा तीन बेटवा पाए, तीन में बेटवा एक तू ही सही सलामत जा बढ़िया। जवन घर दुआर समाज ले जावे अगर जियत रहबे त। देखा बाबू, बात ऐसे जाने।